से, ऐसे घूम, दाएं, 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 हाँ। अरे। हाँ बाबू। काहे मारे, बता। हाँ? काहे मारे? मारे का भाई, बहुत बोलत ही, बहुत ज्यादा बोलत ही है। कितना का? ना खाना पानी दे, कुछ ना, बहुत बोलत रही है, बिगड़त रही है हमका सबका। कहाँ का बरदा, बरदुआ हो? बरदा नदी पार चला गा बाबू। अच्छा ठीक। ए, ए भैया, ए, छोड़। छोड़ दे, का? ए भैया, छोड़ दे, का? ए बुआ। छोड़, छोड़, छोड़। इतना गरु घास है के छोला ते चला ले चाहे भैया रे मेरे उबे ना बहन काज निकाल करते बाटे। अरे मोरे मैया रे, इतना दूरिया से आवत आवत हम तो टेहड़ होई गए। एक जने ना, दोनों जने ना सुने। अरे मोरे माई, तनी सुकून मिला, मजा ला। फाट ओट तो ना मुड़वा में। चले देखी का करता, कहाँ गए दोनों जने। बाबू हो, इहाँ सोवत आ। ए बाबू, हाँ। इहाँ सोवत आ, उठ ना पावत आ। का बा? हाँ, तू सोवत आ, और जो उठता का देना हो सोवे। का हो बिट्टी? हाँ, हम जाई ससुरम करी और नैहरो माइक करी। दिन भर रेंगत रहत हो हमने, कौनो काम करे जिन कहा। कह रहे कि जल्दी घास चलो चलाया ले आया, आए नहीं खेते में। का बा, काहे तू गए खेते? का तुरंत चला जाबे? हमरे बहुत चला गए रहने, क्यों ना आया? ऐसा मोला क्या गिराए घास? काहे तो पिराए लाग। काहे जाते महुआ भी नहीं, जब बिन के चला जाब, घास ले आओ। कहाँ गए सान, पता नहीं चली। हम तो, हाँ, कहाँ गए? हमरे तो नींद लाग गई। नींद लाग गए। हाँ, तू सोवा, सब घूमे बस, हम काम करी। ये देख बिट्टी, पिछोरो देख तो, महुआ के देख तो। महुआ के देख तो कह के। हाँ, जा देखा तो बताइए इनका। ससुर के नाती का आज समझ में इनके आई है। आज ये जान ले। इनका सबका जो है, जितने हम छूट दे, उतने जान ले कि इनका सबका नहीं दूसरे घर में परा होते हैं तो जान ले, भूजी भांग के मर जात। ससुर के नाती। काज नहीं कहा सारे चला जात। बतावा बिटिया आटे आए बाटे, ससुरे में करे, नैहरे में करे, और चाहत रखे आराम दे सारे इनका। बा, पड़वा सतोई जान के बुद्धि नहीं ने। ससुर के नाती। पकड़ के ले आओ बिट्टी तो बताई। मारी वह ना लख लख खून डाई सारे के। मामा, मामा, भयोग ज्यादा है। जा निकाल ली। मामा, ढेर हुई है यार। बस। देखत ना आया है। बिना लिए। ये मामा हुआ, का हो गया? हम तो ढेर बिने। मामा हुआ ना का? हम ताली मार आने की, हम भी नहीं बतावत अब। क्या लग गया? हमका का पता क्या लग गया? और क्यों बना, क्या लग गया, इसका बताओ। हमका का पता कि हम तो बिने। ऐसे बताइए, का पता है? भैया, हम ना जिंदा बताओ था। क्या लग जाता बिना थोड़ ली? हम बिने, तू थोड़े बिने यार। ऐसी बता देना, मैं दे दो तीन तमाचा सही हो जावे। या तो भाई ऊपर विश्वास ना आए। ना, बिल्कुल ना विश्वास है, मूड़ काट दे दिन भाई। हम बिने ही बस हम जाते नहीं। हम ना यार। दादा फिर बता। कहाँ ना, ओ? बस में काट दे जा। अब ये ना दे यार। चल। और आज मिल जाना, आज इनका बाबू से कुटवाइन दी हम। बहुत अपने मन के होई गे बाटेन, यह सब हुआ जब इनके मेहरारू ना मिलत यार, दुइनो जने के। हम छोटे माँ शादी होई गे, इनके ना होत यार। ए, ए भैया, छोड़, छोड़, छोड़ यार, हम लड़ मरत हैं। ए, ए भैया, ए, छोड़। छोड़ दे, का? ए भैया, छोड़ दे, का? ए बुआ। छोड़, छोड़, ये तो हम बता दी, छोड़। ए भैया, रह जा। छोड़ बिट्टी, तो रह जा, रह जा। इनका चर्बी ज्यादा चढ़ गया है। महुआ बिने का था, मामा, वो चुरा ले यार। तू सबे महुआ बिने इतना लड़ मरत अपने आपस में। के तो हम बिन के रखे रहे, चुरा लेना भाई, का होता है, देखा, मतलब, चाहिए। चलो, तो कुछ नहीं, बाबू बोला, बाबू, चलो, महुआ उठावा। चला लेके। चला लेके। तो किया, ताव दिखावा था। हाँ, आपस में कट मरत है दोनों जने। मापा ले जा बस। चला। पागल है। चला लेके घरे, बाबू बोलावा था। हमारे देखा कूटा जात है सब जने। अब आ। का जनी कहाँ चला गए? हमका लागत गाँव छोड़ के चला गए। ये देखा बाबू आइ गए ने। का हो? का हो, बाबू के बुलाया? ये कहा था ही? कोयरवा ओरवा काहे नहीं बाला गया? कोयरवा काहे नहीं लावा गया? हमका ही बताओ। महुआ बिने चले गए बाबू। आ तू कहाँ गए हो? हम वहू गए रहे महुआ बिने बाबू। हुआँ लड़त रहे ने महुआ बिन के। बाबू, एमे इतनी बात रही, ये बहुत लेट गए ने। हाँ। हम बिन के रखे रहे, वो चुरा के भर लेन, कहने हम आधा बिन ले, बाबू उसका दे आधा बिने ही। तो घास इनका लाओ ना, चले जाइए महुआ बिने गए तो। पटकी पटका करे रहन हम गए जब हुआँ। एक काम करा, कुछ ना करो, जितनी घास ये सब बाला चला। बिट्टी बलवाओ इसी, बलवाओ। हाँ, चलाओ, चलाओ। चला, बाला ना बाबू, बिना कुछ ना है। चला, तू लगाओ मी। हाँ, एक बाला सुना, एक बाल बिट्टी, और मावत है तनी उनकी, तनी झगड़ू की मिल के आवत है। हाँ, हाँ। और अगर ना बाला है, तो ओकरे बाद हमका बताओ बिट्टी, फिर इनका सबका भाई चमड़ा ही दी। हाँ, ठीक है बाबू, चला, चला। चला दोनों जने बाला, हम बाला बोलब ना। हाँ, तू जाती है, आग लगाना सकती है। हम ना बाला, बाबू कहें तोका दू जने के लगावे भी ना, बाले भी ना, हमको कहें। मार के आग लगा दे ना, बाबू के दम पे ज्यादा ना कूदा करा, ठीक है ना? तो देखो, जैसे मुँह के खून डाऊ आज। बता देते ही। तोका बाबू खूनिहैं फिर दोनों जने का। झगड़ा का आग लगाओ, आग लगाओ, बताई। ए, खड़िया लगाना, कहना सकता है इनका? हम ना लगाउब। अब के कही? इनका कहना सकता है? लगाओ, लगाओ। ना लगाउब। काहे ना लगाओ? ना लगाउब। लगाओ, लगाओ, जल्दी भाई, लगाओ, लगाओ, हम बालक हैं। लगाओ जल्दी। हाँ, बाला। अरे, साला, जितना खाए सब रुका रहा, खोले दे रहा हम लोग। अरे, यार, कहीं बिगड़ा तो भाई बा। हाँ, देखा। ना, खोलो ना दे सकता। खोला, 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 खोला। पता नहीं कौन घास लाए, घास कान जोन मार दे यहाँ। इनका का जात ना पाए लावे बिना। कि चली? महुआ बिना करा। महुआ बिना करा। हम जरूरी ना रहन महुआ, दोपहर में मिल सकत रहे। मलाई है, का बात है? मलाई है। बहुत मलाई खाता। अब बाला मजा आए। बोलू जी ना तो खूनी दे तो का हम। हाँ। एका जल्दी काट ले, चला जाओ, बरधा चराए और खेत जोते का, वो जेठउआ उड़द बोए का, बाबू कहें। ज्यादा हुकुम ना डलाओ बाबू को, चमचा जिन बना, ठीक है? हुकुम ना डलाओ, तुमसे बात बताओ। हाँ, तो बात बताओ थी, जानकार को जाकर ज्यादा हुकुम जिन डलाओ। मैं जानकार को तनकर तो नहीं कम बोला करा। हमें बोला था, चली जाएंगे, ठीक, ठीक। इनका देखा, जैसे खाएन नहीं बाटे, इतना धीरे धीरे बाला, तो तेज नहीं बाला। हाँ, खवाया सुबह, महुआ बिनवाया, बहुत बिनवाया, खाना खवाया, कि हमारा खाना बनवा, जब खा तो बाल तेज से। हाँ, खाब तो बस खाइन पे गिरा रहा था दिन में, अपन बियाह के लावे बनावे। जा चुम्मा की बनावा खाए, नहीं मारा भाई दो दिन बाद। जल्दी जल्दी बाल ले, हम जाती खाना बना। जा बनावा जल्दी। खड़ा हो जाती। बनावे नहीं देती यहाँ। तो वो भैया ये अपने घर कब जाए? जब चली जाए खानो के बनाए, बनाओ तुम्हें सहूरो ना, तो कब बस हम इनके मारा था। चला, कम से कम वहाँ बनो थी होती है ना, चली जाए ना, खाए बरे तीनों जने मर जाए हुई ही। कपड़ा धोक सहू ना, खाना बक सहू ना, तीन बाबू मर गई, हम तीनों जने, बस बाबू हमें तुम बोला थे। चला, बाल ले जल्दी, जल्दी। हाँ, बाला चला। बरधो छोड़ेगा। बरधो छोड़ेगा, चला। हाँ, तोड़ डावा, तोड़ डावा, एकदम जान पड़ता है। अबे तक नहीं बलान, कहो एक मुट्ठी घास नहीं तो इस तक बलान हो। कहा थे बाबू, धीरे धीरे चल, कहा था हम ना तेज तेज जब टूट गया, इसके बाद बालक न पड़े जाओ नहीं। हाँ, तोड़ दे फिर से। नहीं बाबू, झूठ बोल रहा है। तो धीरे धीरे चल, मशीनिया न बची रहा। हाँ, सही, एका बाल के जल्दी। हाँ। चला जा, बरदा खोल दे, दूसरी जूनी खेते में नाता जाए, आए। ठीक है बाबू। एका हर उतार ले आ। ठीक बाबू, ठीक। हाँ, बिट्टी कहाँ गए? बा, खाना गए मनवाई। अच्छा, अच्छा, ठीक है। ठीक है, जितना कहा था, हमको बिट्टी के सहेज देते हैं, पता नहीं हमका जाएगा पंचायती में 10 मिनट का। ठीक है, जा बाबू। जा। हाँ। का हो? हाँ भैया। हम आइन तो इन बिट्टी और बाबू का खेम गाड़ा था, का दोनों जने? और का लागत, हम आज जब हुकुम डोला दोनों चला जाते हैं यार। हाँ, ये एक बिट्टी के लागत समझावे पड़े, एक दिन बकायदे को। अरे, अबे जौन बाबू ना रहे, उस दिन का ढाई दिन जे का खाए। हाँ, समझा दीजिए बकायदे, जौन ज्यादा बोला टबर टबर ना बोलिए। हाँ, जल्दी जल्दी यहीं से बात खत्म हो। हाँ। बिट्टी। का भवा बाबू? का तई? इनका सबका जो है खाना पीना बनाई दिया। और बरदा कैदा खोल दिया है। कहे तो कही तो आए कि जाए बरदा खोल दा बाबू कहे, हाँ, तो हम इनका चिल्लात रहे दोनों जनी। कुछ ना, इनका ससुर को मारा तो एकदम जो है कहता बरदा खोल के और चराई के। हाँ, और खेत में लग जाऊं कर दे बाड़िया, तो दूसरी टोमी ना आदत तरी जाती पंचायती में बिट्टी। चला ठीक है, हम जाई खाना बना दी, खा ले। हाँ, ठीक। हम सबे। खानो बना बिट्टी। का भवा? खानो बना है, भूख लगी है। कोयरवा बाल ले, हाँ? हाँ, कोयरवा बाल ले। हाँ, जाओ, का थी, बरदवा छोड़ दो, महुआ के चरत रहा, हम बनाई के जल्दी दे दे खाना, तब तक। ठीक है। चला, छोड़ दे जा, लेकिन बनाए लो, बुलाओ ना, भूख बहुत तेज लगी है। बहुत तेज, पेट में चक्कर आवत। पता नहीं, पेटा के इंडिया गेट अटा, जल्दी जा। खाना पीना ना बना, कहानी बतावती आई, आई। कहानी। चला, बतावती हैं। चला, चला, छोड़ा भाई, जी बउआ ले आ। हट, हट, अरे सारे पड़ोसी खेता में जी चल, हट, हट, हट। ए भैया, ए, बरधवा कहाँ गए? को ना दिखाता? बरधवा तू लखा था, हम तो सोवत ही बैठ के। बरधवा को दिखाते नहीं है, तू ये सोवत था, चला नहीं बाबू मरबो करिए। कहाँ गए रहे तू, देख ना सकत रहे, हाँ? तो बाबू, वही बगलिए खेलत रहे। चल, लेकिन देखू ना, नदी वदी पार हो गई, बड़ी दिक्कत है। चला, चला, आवा। गिरबो करी खाए भाई, चला। हेराई गया, तू सोवत आई, आया चरावे, ये सोवे आया, ये। एमो देख ले, कतौ दिखात ना, ना बरधवा। हाँ, दिखात है। नदी तो ऊपर घूमिए, बताओ तो नहीं दिखाती है, अंधेरा। चला। चला, आज बाबू घरे कुटाई करबो करिए बकायदे तो। तो तोरे गलती है, तू सोवा था। चरा ना सकते, हम सोवत रहे तो लख ना सकते हैं। लखत तो रहे, दिखावे का करी। 1 घंटा होइ गयो, बरधवा छोड़ेन कि नाय? का जनी कहाँ हैं इन सब जने, चली देखी तो बरधवा छोड़ेन कि नाय छोड़ेन। बरधवा त खुल गया बाटे, लेकिन ये सबे कहाँ बाटेन, देखात नाय हैं। का जनी कहाँ चला गए बरधा खोल खोल। अब तो ना आया कि आई जाए, कहे रहे कि खाना जल्दी बने, बरधवा खोल के आवा खा ले। आए नाही, तीनों बरधे, एक दू ठी बरधा, एक भैंसिया खोल दे हैं, पता नहीं कहाँ हैं, का जनी कब अइहैं। बिट्टी। का भवा भैया? का भवा? कुछ ना भवा। हे कहत तो रहे कि, हेरत तो रहे कि कहे, "आओ चला खनवा खाए ला, आओ चला निकाल दे खाए ला खनवा।" हे बिट्टी। हाँ। तनिक हेमू आवा। का? आवा। आवा। का बात, ये बहुत प्रेम से बोलावत हैं। चला। बैठे बिट्टी। का भवा भैया? कुछ भवा ना बिट्टी। उहे बरधवा। हम बरधा उरधा ना चराउब, ठीक है ना? इतना काम करी थी, का बरधा चराउब, बड़ा आया बरधा। बरधा, बरधा कर। तो बरधवा चराउब ना कहती बिट्टी। तो का बा? बस एक दिक्कत यह है। बाबू बताओ जी। बरधवा सब नदिया पार चला गए। हे, अरे मोरी माई। अब तो बाबू से पक्का बताउब हम। देखा, हम जाती बाबू से बताओ। जाई बताई? जिन बताओ मोर बिट्टी हो, जिन बताओ, हाथ जोड़ते तो कर। हम ना। बाजार उजार घुमा दे, हाँ, तो हम ना, हम कुछ ना चाहिए, हम ना बताउब बाबू से। अच्छा, हम सब मारा जात तो का नीक लागे? हाँ, नीक लागे, तू सबे हमका मारा थे नहीं। मोर बिट्टी हो, नीक लागे। बताओ, क्यों से जिन बताओ, बाबू जिन बताओ। बाबू जिन बताओ, का बात ही बस? हम ना बताउब, और क्या है ये, और किसे बताउब करबे, बाबू बताउब, बताउब बाबू। मानत मान लगा है, तो है कि इलाज करे के पड़े। इलाज करे के पड़े यार। हाँ, आज दाएं और समझा दी ना तो फिर हाँ। हम ना, हम जाती बाबू बता। बिट्टी, मोर बिट्टी जिन बताऊ। बताओ जी, बिट्टी ना तो गोड़े गिर जाई का? अरे राय दे, गोड़े जिन गिरा। हम बताओ, तू सब मारा था हमका नहीं? कहाँ मारी थी? मारा था। बहिन के इतना नाता ना निभा सकत। ना, ना निभाओ, ना निभाओ। उनका तो धइन जी का भी ना मानत है तो। नहीं दा का? मार खाए कोई से वहाँ चला नहीं मार दी। नहीं मार दी। नहीं। ये मार नहीं, ये ना, हम मार नहीं, मार। अरे गन्ना हरामी आ, कुत्ता का तो मार मार भाग गए, जल्दी बाबू बताओ, हम देखा, मैं हम बापू मिले तो। ये यार सारन देखा था, मारता सब नबोट के धाई देता। चार पेड़ा बचा। आज एक ठोर जन ओटे काट के ले चली, जो ओटे सब्जी बनवा दी, नहीं तो खाओ को न मिले। अमो ना है बउरा का हो, परत वा हो, लाग तो आ। हाँ, ठीक है। बस यही लावा रची बैठ ली बताई। अरे राम हो। हाँ। केहू देखाई गए अगर खेते बारी में, त हाँ, ये जान लिया फिर। जौन नहीं तौने फिर एकदम होइ गए बउआ। चलिए, अब समय होइ गया। बाबू देखा, उन्होंने हमका मारे ने। का बा? उन्होंने हमका मारे ने, बरधा छोड़ दिया, चला गवा नदी हो गई थी। साथ में नहरे ना पाए, हम कहे कि चलती बाबू से बताओ, हमका मारन दोनों जने। हाँ, तो ससुर के नाती कहा, तुम्हें बरधा के तरह ना नात दीन तो कहिए, चल बिट्टी बताई, चल। हाँ। ओ भैया। हाँ। यार, बिट्टी तो मार दीन गया। बड़ी दिक्कत होए यार। दिक्कत होए, खनवा कैसे मिले यार, सब ज्यादा दिक्कत ही है यार। ना खनवा मिले, ना कपड़ा धोए, तो कैसे होए बतावा? संजय चले जे बाजार भी का होगा थी, समोसा वमोसा लाई, चला जी बिट्टी। समोसा छोड़ा, रसमलाई वलाई ठंडा, ठंडी गर्म मौसम है, रसमलाई वसमलाई की हो जाए। जो मलाई महुआ बिना है, वो बेच के आइसक्रीम लावा जी। हाँ, तो सारी मनावा जाए जानता है। अरे, हाँ बाबू। काहे मारे? बता हमका। आय? काहे मारे? मारे का भाई, बहुत बोलत ही, बहुत ज्यादा बोलत ही है। कितना का? ना खाना पानी दे, कुछ ना, बहुत बोलत रही है, बिगड़त रही है हमका सबका। कहाँ का बरधा? बरधुआ हो? बरधा नदी पार चला गया बाबू। अच्छा ठीक है, बहुत बढ़िया करे जो नदी पार चला गया है। चला अच्छी बात है, चला हार उठाओ तो। हाँ, हाँ, चला बाबू, हाँ, चला, अच्छा, अच्छा, चला। उठाओ, उठाओ, उठाओ। चला बाबू, चला। बिट्टी, ए बिट्टी। हाँ बाबू। जानती है? तू घरे रहा। ए, निकारा हो, हार निकारा। निकारे को रे बाबू? हम जाते खाना हाँ, ठीक, ठीक। बर्तन मांज। हाँ, हार निकारा, चला। हाँ, चला, उठाइए। लेके आवा। चार के लेके आवा खेते में। ठीक है बाबू, चला लेके आओ दे बाबू। आ जौने मुहूर्त बोआ जाए, आवा। चला यार, जल्दी जल्दी। चला। आए रहा जल्दी जल्दी हो। अरे चलत तो ही बाबू, का दौड़ चली? आवत बताई। बाबू, कन्हो का लाय लाय बहुत भारी यार। हाँ, हाँ। बाबू हो, अगन आए। बाबू रख दी हो। हाँ, इधर आ। अरे भैया। अरे, कट गया यार। अरे राम हो, थका डाया मारा बाबू। हाँ, थक तो गया। का तई? हाँ बाबू। कपड़ा का धाई दे, मेरे धरा था। हाँ, रख दे। हाँ, धाई दे। धाई दे, एकदम इज्जत से काम हो, जौन हो। हाँ बाबू। चला। अब बताओ बाबू, का करे, कहाँ? चला, का खड़ा करा। खड़ा करिए। हाँ। खड़ा करा हो। लावा, हाई रस्सी लावा, रस्सी लावा। हाँ। लाठी धरा, लाठी में। ई का होई बाबू? इम धरत बताई। का करवइया है बाबू ई? तो बांधा कस के। का तई? हाँ बाबू। चपकी कहाँ गए? बाबू कहाँ चपकी लाए? घर रह के बाबू चपकिया। अच्छा ठीक है, रुक जा। चला, आगे आवा हो। का करेगा बाबू? चला, आगे वो पकड़ा तू। कौन? अरे वो हरवा पकड़ा। ठीक है। हाँ। अब का करी बाबू? अब का करी बाबू? चला, नाधा दोनों जने तो बताई। कैसे नाधा? जब बरदा हेराई जाए तो खाली तू सब अब जोतबे। हाँ। चला बाबू, चला। हाँ, चला। आराम से। ऐसे घूम, दाएं, दाएं। दाएं, दाएं। दाएं, हाँ। का जनी का करत हैं सब, चली देखी का खेतवा में का करत हैं। ढेर टाइम होइ गया, दोपहरो होइ गया, पता ना का करत हैं। चली देखी तो देखी का करावत हैं, बाबू लिया गया है। मजा आवत है ना हो? दाएं, दाएं, ए, दाएं घूम। तो इतना घाम लागत है। अरे वाह, वाह बाबू वाह, बहुत, बहुत, बहुत मारत ही ना हमका। अब ठीक है, भले आए। ए, घूम, मारब एकदम। हाँ, चल। चपकी कहे लावक तो नहीं ला पाया। हाँ, चल। चल, सीधे निकल, चल, एकदम चल, पानी पिया दी, भैंस गोरू है। चल। खाऊ के ना गा, भले हो खाए के ना गए, जौन उनका मारत ही ना, इब नाटे भगवान सोचे हुइयां कि एक दई दी, ठीक है, भले आए। और तेते जोतावे तब हो बाबू, बरधा तब तो ओका खेद देन चला गवा, सोवत रहिए, ओकरे बाद पेड़े पे चढ़िए, पेड़े पे उड़ रहिए, हियाँ खेलिए, गुल्ली खेलिए, ऊ करिए, ऊ करिए, भले भवा, भले है, हमको तो बड़ा मजा आवत है, भले है, ठीक है।